हिम तंग भवा हन, एक ठो लड़िका है ससुर, कौनो काम धंधा नाई करी, हमही करहे रही, हियाँ जाओ, हुआँ जाओ। अब यही मा चलत चलत हालत खराब है, का बताई हाल। ए बाबा, हे, हियाँ आओ तनिका। का भे बच्चा, कहाँ रहत हो? ई का भे गोड़वा में तोहरे? अरे, हमरे गोड़वा क हाल ना पूछो। हाँ। हमरे गोड़वा में यहाँ जात रहन, जौन है गयन हा भट्ठा पर। हाँ। ईंटा लावे। का होई गवा तब? और वहीं गदहा रहा बगलिया। हाँ। अब उ गदहवा मारिस वही सिंगिया से, घुसरि गवा ही मइहाँ। बड़ा गड़बड़ भवा। और वहीं फंस गवा ओके सिंगिया, नाई निकरे। हाँ। हाँ, तब वो ट्रैक्टर बुलाए, तब टोचन करायन है। ट्रैक्टर बुलाई? तब ई जौन है सिंगिया निकरा। जब से बच्चा 10 साल से यही हाल है हमार। अच्छा, यही टेकनी सहारा चलित है। हाँ, बुढ़ाई गा है ना तो थोड़ा। अरे अब ना कहो हाल, कुल बड़ी दुर्दशा है। हम पहचाने नाई बच्चा तुहें, कहाँ रहत ही? अरे हम दिल्लगना हुई, वही दिन बैठक पुरवा से। अच्छा। वो बड़ा किस्मत के मारी है हम। का भय? वो हमारे एक ठो मरद रहा, चला गए रहा परदेस कमाए। हाँ। आज 10 साल होइगा है, अबे लौट के नाई आवा। हाँ। हाँ, तो हम सोचित बा घर वर छोड़ के चली आए, न जात है कहूँ घर दुआर बसाइब रहब, अब का करी? अरे तो अबहीं तोर नवा उमर है बच्चा, काहे ते घर छोड़ भाग आए? अरे तब का करी, केउ हइये ना है हमरे घरे, तब का हमारे सास ससुर रहीन भगाए दीन, कहेन जब मर्दोए नहीं आवत, तुही का करबो? यह मतलब सही है, जब मरद नाई है घरे, तब तू का करबो अकेले भाई? छपरा के ऊ गिनबो, कोरौ? हाँ, एक नाते। बगैर मरद के कवन घर? उहे तो। तब जैसे चल हमरे न घर आ रहू बच्चा। हमरे घर आ? हाँ। तब कोनो दिक्कत तो ना होई केहू का? कौनो दिक्कत ना, हमरे एक ठो लड़िका है जवान। हाँ। हाँ, चल वही ताल बैठा ले और रह जा हमरे घरे। ठीक बा, चली तब। हाँ, चल। हाँ, चल। चिंता ना करता है। पकड़ ले चली ऐसे। अरे, अब टेकावे परबे करी बच्चा, बड़ी दुर्दशा है। आओ, बैठ जाओ बच्चा, ये है हमार घरा हुआ है। हाँ, निक तो है। हाँ, बिलान दसवा, उठ रे। का भे बप्पा? हर घड़ी वल्ले रहा तो सार दहिया कट जाई। का करी, पीलिया पकड़े है तब अंगोइये पियले रहत धई के। अंगोइये पियले नहीं, हर घड़ी वल्ला रहा वैसे। कहन गन्ना ले आओ, मुरई ले आओ, खा पियो। ई क्या हुआ? उठ के बैठो तो बताई। अरे तो बताई दियो क्या हुआ? अरे अब ओका हम चीन्ही जानी तब तो बताई दी, बहुत मुसीबत के मारी ही ऊ। कौन मुसीबत मारी? अरे सारे मुसीबत नाई मारी नहीं, मुसीबत के मारी ही। अच्छा, वो जैसे मजबूरी वाला मुसीबत। मजबूरी है ओकरे सामने। तब मुसीबत के मारी तो ऐसी बैठे ना। अरे हूर जे मर जब ऐसी जगह बैठे वाला बनाए हो तू। अरे तो हम हट जाए, बिचौं में बैठे मेहमान हुए। बैठे किनारे बैठी रहे तो। बैठी है नहीं है सही। हाँ। जात रहन बजरिया का। अच्छा, अच्छा। तो वही रस्ता में मिल गए। कुल बात बतावे लाग हमें। हेकै मर्दा गए रहा परदिया। हाँ। तो 10 साल होइ गए, के जानी कहाँ गायब होइ गए, हेराइ गए कि मरि गए। वही गई, हेराइ गए, आए नहीं। हाँ, पता नहीं लगे। मर्दा कैसे हेराइ गए हो? कहूँ सुई फार हो जौन हेराइ गए? अरे सारे, जब दारू शराब जे पी, हाँ। जे यहर ओहर चला जाई तब ना हेराइ जाई, और ना ही कहूँ मर गिर गए होई। सही बात है, सही। अब ना ही लौटा तो हेरा नहीं जानो। तो ठीक है, हेराइ गो तो का भा, कोनो दुविधा हो? तो हेकै बुढ़ऊ बूढ़ा घरा वाले हाँ। भगाए दीन। बहुत गलत काम कि हमार लड़िका नाई है, तब तुहू जाओ हमरे घरे, का करबो सत्यार? यस नाई करे। तब जात रही बेचारी भागी। कहाँ रही जाई थे कहूँ नदी नारा ले जा मर जा। नाई मरे काहे मरे इतना तो हम बलाए लाए। या ये मरे लायक ही। अरे सारे गलवा का करे छुआ थे सो काहे? अरे तो कह दिए तो का भवा? कह दिहन का भवा, कह दिहन का भवा? तब का कर बोला है, जैसे का करेंगे? जैसे ले आए ना है, बहिन नई नवेली ही, लड़के वाले नाई है। तो हाँ। 10 साल होई के बियाह करे तो अबहीं काहे नहीं लड़का में भए हो? हाय रे बाप। अरे सारे जब मरद मेहरारू इकट्ठा रही है तब तो लड़का होई कि पियर पालव से होई लड़का। अरे वो छोट के रहन तब सदिया होई गए। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। तब और कितना उमरिया है तुम्हार बच्चा? हमार 20 साल है। दिया कमाई कल्ला ही बिल्कुल। सही कहा था। हाँ। तो जैसे को महीना नाई रहे सथवा? 10 दिन रहे, चला गए। तो होई जाए चाहे लड़के वाले कमजोर रहा होई। कमजोर नाई, ताल बैठक बात है। नाई ताल बैठा होई 10 दिना मा नाई भए। सही कहा था। हाँ। तब अब आगे का सोचे? अब यह सोचन है। कि जैसे तोरो नाई बियाह शादी भवा। हाँ। तो गरीबी हमार पोजीशन है। हाँ, हाँ। के लाई अपन बिटिया बोराए? वो तो बात सही कहा। तो अभी ताल फिट बैठ गए। तो ऐसे हमार बियाह करइबो? अब राख ले बियाह ना शादी सारे चल कुल बे। बतिया। अरे रुका रो, पहले बातचीत करे देबे कि पहले चपटा देबे? बताओ। बड़ा लबलबी है। हाँ, जैसे बच्चा, यह हुआ हमार लड़कवा। तब पसंद है तै का? हाँ, ठीक है। हाँ? मरद है तो ठीक है बा। हाँ, अभी घर ही रही, कहूँ देश परदेश ना ही जाई। हाँ, ठीक। हाँ। हम यहीं रहित है, खेती करित है, हर रखे हैं, सिर्फ जोतित है बस। अरे तो यही मेर कौन मेर जोतत हो तू? मने हरा मा जौन लागत है, मिस्टरिया लागत है ना, फट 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 पलटत है, तो वह कहित है। हाँ, तभी जो निसरवा करत हो गलत। तो ऐसे पकड़े नहीं पड़त है मुठिया। तनिक भर लाज शरम नाई रह गया आज के लड़कन के, सब धोए धाई पी गए सारे। लाज शरम करब तब कहाँ काम चली? तो ये बताओ कि जैसे गोबरे के मेहरारू ही, हाँ। तो देखे ना गोड़ वोड़ सारत ही, मूड़ उड़ सारत ही, तब ये का कुल कैले हैं यार? तब मने काहे नहीं कैली? ओकरे हाथ है, गोड़ है, कुछ ओकरे कमी है? तो ये फिलिया पिरा रहा, तनी पे देखो, चेक करवाओ। का बताई हाल बिलान दास, कसम से बताई तो तूसे हम बिल्कुल तंग होइ गए। अरे तो चेक कर दे, जान तो जाई हमहू मालिक। अरे तो बाद में कर। मने कोनो चेक करे वाला सामान हो, गोड़ हाथ अब तू चेक करइबो? अच्छा तनी भर कह दो, देखो, देखी कैसा हाथ अब लागत हो, देखी। कह दे रे, कह दे पतोहिया। करो। का होत आवत हाँ, है? यहीं सारो तो। और ये ऐसी, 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 या यहीं पिराती हैं। या यहीं, या। अरे सार भाई, कहीं है हियाँ पिरात है, हरामी साला। तो का करी? का करी, का करी? अरे हम चला जाई तब मना हो जाओ उनकर सारे। तब जैसे का मंदिर में करा जाए कि ऐसे अब मान ली कि होई गई। कुछ नहीं करब। हाँ। शादी ब्याह करबो। हाँ। 10 पटीदार खवावे परी, गाँव इलाका खवावे परी, ऐसे होई गए जान लो ब्याह शादी। है, तब रहे लाड़े, हाँ, चल रे घर में। राखो, जाओ। चल, चल, ले जा। आओ। बहुत हरामी है सार, जैसे कुकुर के पिल्ला घसीट ले गया हरामी साला। तनिक भर लाज शरम नाई रह गया हरामी सारन के। जा मराई दियो, अब हम का करे है? तनको सारे लड़के लाज शरम नाई करत हैं। बताओ, हमरे समनवे जैसे बिगौए छगड़ियन का न पकड़ ले जाए, वैसे सार घिर्राए ले का हाल है काका? बढ़िया है भैया। और कहो हाल चाल? ठीक है, गोड़वा ठिकाई गए? नाई ठिकान भैया। हाँ। गोड़वे से तो मजबूर हन हम। हाँ, वो तो है। जहाँ जाए, 10 बीघा जाए में हमें 5 घंटा लाग जात है। अरे, वो तो लाग ऐसे टोए टोए चलित है। और सब बढ़िया है? हाँ, ठीक ठाक है। चलो, बढ़िया। हाँ, और बढ़िया है साहब भैया? और सब बढ़िया है। बिलान दास कहाँ है? अरे, अब घर में है बिलान दास, अब का बताई हाल। तो घर में का करत है? अरे, एक ठो दुलहिन ले आए हम का खत्ती। तू लाए है? तब हो सियते पाए गए। ई कैसे हो? अरे, उ के जानी कौने गाँव खुआए। और जौन है कुल मुसीबत के मारी ही। और जा रही, कहा रही, जाई थे नदी नारा ले लिए, मर जा। हाँ। बस बलाए लाइन घर अपने। और दोनों मिला पास कै लिहिन भैया। सही में? तब हो। तब तो तोहार ठिकाई। हाँ, अरे अब हमरो दुई रोटी के सहारा होई गया। लंगड़ धुंगड़ मनई, और पतोहिया हमें सरियारी दिखा थी। अब पैसों की बचत होई गए। यह मतलब, और कहीं ना खवाएन ना पियाएन हो। अरे सही है। हाँ, दोनों ताल बैठ गए। तो चलो हमहू दिखा दो दुल्हनिया, देख लेते हैं बस। अरे बहुत नीक दुल्हन ही भाई, एकदम वही बिल्कुल 20-22 साल के उम्र है। तो चलो दिखाई दो। हाँ, और बॉडी बिल्डर ही। सही में? तब हो, बिलान दास का ऐसे टेंगियन बिचौड़ बोल दिया तो ये सार भागी ना पाई है उठ के। हाँ। तो चलो दिखाई दो। ये इतना मोट मोट गोड़वा जंघिया उंघिया मोट मोट है, जाते हैं। हाँ हो। एकदम गदरान। अरे फिट माल है भैया, अब काव कही पतोहिया होए, कहाई नहीं चाहिए, मगर अब का करी ना कही भैया, जमाना के हिसाब से कहाई परत है। कहाई परत। हाँ। तो चलिए दिखाइबो। चलो देख लियो। चलो। अब जा रहे हैं काम में, चलो तुम्हें दिखाई दी। चलो दिखाई दो। हाँ, चलो। कहाँ है, नाई देखा? घर हम हुई है, इतना टेम होइगा बहिन, नाई निकरे। सारे कसम से बताई थे, का बताई अब तू से भैया जोखन। बिलान दसवा रे, हो बिलान दसवा। अरे हियाँ आओ, झांकत हो जैसे गौने के दुल्हन हुआ हो। आओ रे। का है? अरे वो पनीर लाए रहे, बनावा जा रहा दोनों जने। तो मने दोनों जने पनीर बनावत है? तब का करी? हम बैठा रहन, बतावत रहन, सब बगद ना जाए। अच्छा, अच्छा। हाँ। तो बिलान दास बैठा हो। तब काम रहा इनका कौनो? काम नाई रहा। हाँ। कहीं चली थे घूमे तोहरे घरा। मने हम तो तुम्हें चिंता है। तब का हो? तब का करे घूमे आए? का करे घूमे आए हैं? अरे बैठ जाओ, मने काटत है मनई तू का? तू वहीं रहो। हाँ, यहीं रहो। मिल गए रस्तवा में। अच्छा, अच्छा। तो कुल बात बतायन। तो कहिन कि चलो काका, हमहू देख ली कौन मेर पतोहिया लायो है। तो हम कहेन, देख लियो बच्चा। तू बहुत बड़ा चूतिया हो। बलाए ला मुँह दिखावा उखावा देहे कि वैसे? अब होका तो वही जाने, कोई मुँह तो कहुआ जबरदस्ती लिया था हो। इन्हों हरामजादा हो, मुँह खोल के चली आई। तो तू ही तो लइया पकड़ के। तो हमें का पता रहा कितना हरामी बाप है, जुरते पता नहीं केका केका बलाए लावत है। अरे मैं तो, हमें नाहीं चीन्हा था। चीन्ही थे भैया, लेकिन एमे नाहीं ठीक परत है, क्योंकि बहू बेटी मने हम लाए तुहे दुल्हन दे दिहन, हमें हरामी होइ गए। यस तू मुर्गवन घर रंग बदलत हो जुरते। कमावत तोहरे। कवन कमावत है? यही मने घर का लड़का हुआ तुहे काटत है। हमें नाहीं काटत, उन्हें काट सकत है। काट सकत है। कई जन का काटन है? नहीं, वो तो केहू नहीं काटे आज तक। तब? तब बताओ बाबू, जल्दी बताओ, टाइम ना है मेरे। कुछ नहीं भाई, आ रहे देखा है। तो देख लियो, हम जाए पनीर एक सब्जियां बनाई, बहुत लेट होत है। तो ओका कह दो जाए बनावे ना। देखे, नाहीं बनाई पाई, अकेले नाहीं बनाई पाई। जैसे वो कहा थी कि पनीर के कब वो सब्जी बनाए ना, वो में पहले वो डाले परत है रे, डाढ़ा, फिर ओका ऐसे ऐसे मथो, तब वो जाए के मजे, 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 तब गरहात है भाई। जाओ गरहुआओ भैया, जाओ, जाओ गरहुआओ, जितना गरहुआ पाओ, जाओ। ना, ना, अच्छा, चल, ठीक है, बताओ का करी? कुछ ना, अब जाओ गरहुआ लो आपन, तब आयो। तो कैसी भाई? ठीक ही हो। हाँ? बढ़िया। देख लो ध्यान से। देखे। लेकिन भाई, काल का ही ना कहो कि इसे छूटन छाटन यार। नाही यार, केहू का जिंदगी बस जाए तब कौन हम? वह बात है ना। मने छूटन छाटन के कही? ना, जैसे यह मेर मेहरारू केहू गाँव में नाही है मेरे के। वही 10 साल पहले बियाह भय ना। वो छोटन पर कह देत रहे हो पहले। हाँ। से देख ले हैं तो तारीफ करी हैं कि उन्हों बिगाड़ू पतोहिया ही सरियारी। हाँ, नहीं, सही बात। हाँ। अबहीं तक भाई हम बहुत जान लियो कि बहुत ताना सुन, जहाँ जाई तहार बपवा काला है, तहार बपवा काला है, करिया। अब तो जो कही कि मेहररुआ गोरहर ही। अरे तो बपवा काला है तो का है, लड़कवा तो गोरहर है, अब मेहररुआ से गोरहर ही, अब तो गोरहरे नहीं है कोई। वह गोबरे दुल्हने देख लियो, खपरी घत है मुँह। तब? खपरी घत है, लेकिन एक दिन गोबरा बहुत टेढ़ बोल दी। का कही? सुतार का मरबो का कहते कि इसे गादुर। क्या का? उनका। हम्मे सारू कहे गादुर कही सो? कही से रहा, तब तो सारे बोली ना है। वो कहीं होई, हाँ। मने हम गादुर देखाए थे पतोहिया? ना, पप्पा कहाई दियो, वो हाँ। उठे गई। हरामी है सारे हमरे गाँव लड़के, सब हरामी हैं। तू इतना गोरहर हो ना, इन्हें तो कुल देख देख जरा थी। हाँ, ई सही। अरे कुल छोड़ो। हाँ। एक दिन आई मिला का कहा था कि तार बप्पा जैसे कोनो जर्सी साँड़। जर्सी साँड़? तब? तो तू कवन में लड़का हो, तोहरे बप्पा कहे जे गरियावे जर्सी हो बड़ैला, कहे तू सुन लेत हो चलावत हो। सुने के परत है जैसे। काहे सुने के परत है? हकीकत चीजिया पर सुने के परत है। अबर ना होते जर्सी घंटा तो उनका मुँह में मूत मारी साले। अरे सारे जर्सी पहले ना आए रहन, अब जर्सी होइ गन, घाम में काम करत करा। अरे वो खेतवा में कमवा करत करत होइ जात। हाँ। ये बप्पा कहीं मेरे कहा तू सब। नहीं, हम का कहा भाई, हम काहे कहे जाब? काहे कहे जाब? कुल कहत जात हो और काहे कहा जाब? अब आ ही ना, तोहार मेहररुआ अब गोरहार होइ जाई। हाँ, गोरहार होइ जाई, मसाज उसाज करवाई करब अपने आँखी के सामने। मसाज करे खम्मे नाई काम है। हम पतुआ से अपन गोड़ा मुड़ना छोइबे। हाँ। तब का छोइबो? कुछ नहीं, हमें दुई कोर खाना बनाई दी, बस हम वही खुश हन हम। वही कह रहा हूँ, कोनो चीज के सोचे हो ना। हम का सोचब रे? का सोचब सारे? अब का बताई? मने सार हाथ गोड़ है, हम का सोचब? परपंच न कर दादा, हमें ओका पनीरिया बनावे दे तो तोहरे से प्यार। तब जाओ भैया, हम नाई रोकी थे, जाओ बनाओ। चल ले बनावा जाए, चल। भैया जोखन, चलो चली तब और का करा जाए? चलो तब का करा जाए? ठीक, ठीक पतोहिया भैया। पतोहिया तोहार एकदम ठीक, ठीक। हाँ। हाँ। गाँव में लागी एको कोई पतवा? अरे, क्यों ना लगी, एकदम छल्ले फटांग। हाँ। और उमरियो वही कम है। हाँ। और ताल कस बैठा दोनों मिला के हो। दोनों मिला के एकदम बैठ गए। हाँ। हाँ। जान पड़त है कि वो सापे मुँह में से निकरे है दोनों। हाँ। है नहीं? सब। और डील डौर। सब एकदम सेम है। और चेहरवो मिलत है। और गोरहर दोनों हैं। तब अब आए? मुँह मजा काटो। हाँ। तब आओ चली भैया। चलो। जय राम ब्लड प्रेशर भाई। ला भैया, तै पानी पी ली हमहूँ। जय राम, जय राम जोखन भैया, का हाल है? बढ़िया है, और काका? ठीक है भैया। कहाँ रहे वैसी आज? कहूँ नहीं है, ले गए ना अपने घर आइन है। गए रहे, थोड़ा काम रहा ना। कवन काम रहा हो? कवन काम रहा? हाँ। अरे हम बिलान दसवा खते अपने दुलहिन लायन है। कोहो मर्दे, तू बियाह कइ लियो, नेउतो नहीं दियो हमरे खिया। अरे भाई, बियाह अब का नेउता करी? काका, हाँ। तू बतवा तो घरा काम है, मैं हम जाई दे। अच्छा, जाओ भैया, जाओ, जाओ। जय राम। हाँ। जय राम, जय राम। और गाँव में बताया दियो सब। हाँ, बताया दियो। कि बिगाड़ू काका पतवा बहुत सरियारी लाए है। ठीक है, ठीक। हाँ। हम हल्ला कर दी। हल्ला करो गाँव भरे। हाँ। अरे काका, तो से अच्छा डीजे बुक करवा के गाँव गाँव बजवाए दियो ना। नाही भाई। हाँ। अरे हम मारे गर्भ के हमार सिनवा चौड़ा होइ गए। नहीं, नहीं, चौड़ा तो हो ही जाई, काहे अपने भाई? जौन है, दोनों बाप पूत बनावा खावा जा रहा। हाँ। और पाई गयन फिट पतुआ। अच्छा। हाँ। और ले आयन। हाँ। और दोनों मिले खतना जोड़ी बैठा है ब्लड प्रेशर। हाँ। कि का बताई तुसे हाल। वाह भाई वाह, तो काका तू कब बियाहवा करे, हमें पता ही नहीं चला। बियाह नाई किहन है रे। अच्छा, वैसे ही ले आयो है। अरे, उ सारे भागी जात रही नदी नारा लिया है। अच्छा। हाँ, बस हम बलाए लाए। बस तोहरे ख्याल रहि गए। रहि गए, दोनों मिला पास पसंद कर लिहिन। बिलान दसवा हमरे, अउ हाँ। तो हम कहें, चलो जोड़ी बैठ गए। ना हर्रा ना फिटकिरी, फोकट में पाई गयो पतुआ। रंग चोखा चोखा। अरे, ऐसे बढ़िया बात और कौन चीज ना एको रुपया खर्चा किहन, हाँ। ना एको रुपया इधर उधर कहूँ नेवता हकारी में लाग, और फिट पतुआ पाई गए एक नंबर। वाह भाई वाह, तो काका दिखायो नहीं पतोहिया हमें। चल देख ले। अरे चलो, मुँह के बात तू हमरे छीन ले, रुक जा, दू कुल्ला पानी पी ली। पी ले, पी ले, आओ। बहुत तेज पिरात है मुड़वा, तनी सहारा कर भाई। हाँ, तो करत है। ये क्या हुआ? अरे भौजी का? हरामी साले, बैठ, बैठ। ये का? काहे मारे तू तो करे? तो का, गले लगे का करे जात? क्यों? अरे तो मने तुझसे छोट है, गले लग जाई तो कौन बेजा है? तो कौन काम रहे इन्हें बुलावे? कौन काम रहा? हाँ। अरे यार, पूरे गाँव में जाए जाए डुग्गी पीटा था तो हम चला तो कौन हम कहें जैसे गाँव में ई सार इतना परपंची है, रुआ सार नवा नवा आदमी लेके, कमन जरूरी है सारे लाग मारे भाई, हाँ? और सारे फारे ना कहो ना, छोटवा से मारो बिलांदाज कनपटिया जूते फूट जाई। तो कौन गर्ज रहा है? हाँ। दिया खा था। अरे हाल चाल ना पूछिए, तो दूर से पूछ, दूर से पूछ। अरे ऐसी बैठ के बतवा ले दो बात भैया। नहीं, उचित नाहीं पर। उचित नाहीं पर तो अब निकाल चप्पल, कहाँ है आपन जूता निकाल तो पता अरे, अब तो बैठ जाओ, बैठ जाओ। जूता निकाल। बैठ जाए दियो। तो और भौजी, कैसा हाल चाल, तबीयत में ठीक है, हाँ? घचवा पकड़ के अपने ही मटर का जब सार का। आखिर हम कैसे कुछ काट के निकाल ले जाई भैया? काहे तरह हुआ, बस, बस बैठ सारी। हाँ, वहीं से बोल। तो और भौजी, हाल चाल ठीक है? हाँ, ठीक बा, अपन अच्छा, बताओ। तबीयत ठीक रहत है? हाँ, ठीक ही, उनका कौनो दिक्कत ना है भैया। तो तेरे तिरछा ताका करो, दतवा के जो लइटिया हमरे अखिया मारत है, पता नहीं काहे। देखा तो, बदतमीजी कर। सार मेहर मटकहा है एकदम। मेहर मटका रहे काका। तोहे के कुल लागे, हम ना कहते मारी निकुना बैठ जाए पाछे से अब। काहे लड़ा तो दियोर हो यार, यहाँ। हाँ। दियोर, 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 दियोर करत हो। तो देवर तो होबे करे, मने कौनो, जब तू से छोट है तो देवर होबे करे। अब यार देखो, अब एक चीज तो बताइए। देवर हो तो देवर घर बतुआ। तो विश्वास अपने ना करबो, बताइबे तब। का? जब तो समझ में काला काला बैठा भुजंग घटी, और वहां से एकदम वाइट वाइट जब रोशनी है तो टकराई दोनों तो हमें तो तो वो तो टकरात है, तो वैसे तो का मतलब? अरे साले, हम तुम्हें काला पीला करे खिया बलान है कि पतोहिया देखावे बलान है? इस गाना पे बुरा मान जाए यार, उदाहरण दियत रहन हम। तब उदाहरण देखा तो बाद में दे दिया। तब ठीक है यार, बाहर जाए जाए पतुआ के भुजंग पतुआ ले आए बाटे अपने घती। भुजंग पतुआ ले आए? हाँ। कहाँ भुजंग पतुआ ही हमार? तब जब बड़ाई करते तब यार ये चिढ़त बाटे। तो तू बड़ाई है ना, वही करो। तो हम पूछी थे, वो बताई दियो तू। सुनो, तोहार मानी थे भौजाई हुए। हाँ। तब तू चबत जाबो हमरे लड़को के समझ में? चबत ना जा तो हाथ तो मिलाई सकता और भौजी। हाथ का मिलेबो? हम जौन पूछी थे, ओका बताई दियो, हम मान जाब कि नीक ही। हाँ। गोरहरी कि ना है? अरे यार, इनके इतना गोरहर औरत हम कहूँ तो आज तक देखबे नहीं किया। अखिया कैसा है? अरे अखिया तो एकदम जैसे मान लो कि नागिन यार, नागिन, एकदम नागिन। तब बप्पा कहूँ डस ना लिए हमें कहीं हो। अरे यार, जैसे नगनी घर आँख हुआ था ऐसा। अच्छा, अच्छा। नशीली आँख टुनाई हुआ था। अरे लुंगी डांस करा जाए, लुंगी डांस, लुंगी डांस। ई सार हरामी साला। ई सार लुंगी डांस कर। भगा का सर, मैं मर्डर कर देबे का सारे। सब यहाँ पर डांस ना कर दे तो कुछ नहीं काका, काकी तू जाओ हमारे घर से, भाग सारे, भाग। जाओ लड़का हमारे से जाओ। हाँ, ठीक है, भौजी, जाई था। हाँ, जाओ। हाँ, जा भाग। हरामी से, अब ना इलाज कोई बिलांदा था। तू ही सारी लहरका लगावत, तोहरे मुँह में मूते मन कहा था। अरे, हम कहन जैसे देख लिया है, गौवा मा सुख से सार कहूँ हाथ पैर नाई मिजुआ दे, बताओ, मूड़ पिरा रहा, मीजर रहे, लेके चला का सारे कहीं। हाँ। अच्छा, ठीक है, तो मिजुआओ ना हाँ, भैया। जा, हाँ, जा। जाए था। दबवा ले मूड़। नहीं, दवाई ले आई। नहीं, दवाई न लाओ, ठीक आ जाता है। अच्छा, अच्छा, ठीक है, जाए था, तो मिजुआ ले। गाँव के लड़के हमरे बहुत हरामी हैं सारे। अब कोहिक ना ले जाब घरे, लड़का हमारी सियात है, वह गए रहा ब्लड प्रेशर सर। ऐसे बैठो, यहीं बैठो। कहाँ रहे हो भैया? हम जात रहेन इनका लेके बाजारी। का करे? तो मिल गयो बनाई जाब। हाँ। असल में जानन ना आया। ये कहा थी कि सबके मेहरारू जौन है, मेर मेर के पहिरत ही। हाँ। हाँ, हम जब से आए ना, जब से ये पहिरे ही। ई कुल अत्तार पहिरे, कुल रोल गोल के हो, गोल्डन वाला। अच्छा, अच्छा। सोने के चाही। 20-20, 30-30 रुपया के, तो इन्हें कहती काने के। अब ये कर। और देखो माला ना है। एक ठो माला, और पायल ना है। और पायल, और कमर करधन। हाँ। ये तरह चीज ले आओ। तब कहाँ इतना पैसा हमरे पास? कहाँ है? हाँ। पच्छू वाला खेतवा बेच दियो। बप्पा सब पहिनत है, हम नाहीं पहिनी त नीक लागत, तुम्हें सब कितना खेत बारी फिर कमाए ना, अब नीक तो नाहीं लागत है बच्चा। ये लेके सबके पतोहियन के देखित है। हमें देखो कौन देखित है। नहीं, नहीं, कौनो व्यवस्था हम कई के, और तुहें हम लाइके दीत है। हाँ, पूरा गोड़े हाथे, आए? हमें पता रहा कि तू ले आई। हाँ, लाइब हम। एक ठो बाजूबंद ले आए। बाजूबंद? हाँ। तो बाजूबंद अब नाहीं चलत है भैया। चलत है, एक हाथे हम पहिरा भी यहीं से पहिरा जात है बाजूबंदिया। अरे बाजूबंदिया वो मोट के रहत है, गले फांसी रहत है भाई। ले आयो ना। पहिरी। अच्छा। हाँ, ले आयो। और कमर करधनिया जौन थोड़ा घुघुरुदार लायो कि जैसे बाजे। अच्छा, चले तब बोले। छम छम। हाँ, कि जैसे रात बिरात कहूँ। और एक ठो बिंदियो ले आयो। जैसे ऊ जब रही छम छम, तो रात बिरात तू कमरा में ना आई, जनबो छम छम आई आवाज। यह मतलब, सही। और बप्पा, हई वाला लेके आओ, जौन हई लाग रहा था। ये कहा थी कि निकुनो में जौन पास जैसे सहारादार लेके आयो। अच्छा, अच्छा। हाँ, यहीं से ऐसे ऊ गवा रहा था। अरे, तो ऊ महंग आवत है भैया। तब कही थे पच्छू वाला बेच दो खेतवा, का करे के है? बप्पा, जौन चीज लेके आओ, थोड़ा गहुर गहुर लेके आओ। सबके देखो कितना गहुर गहुर पहिनत हैं, एकदम वजन वजन रहा। अच्छा, अच्छा। नीक लागत, ऐसे हल्का लेबो तो अच्छा नहीं लागी। घौर घौर ना, गरू गरू। गरू गरू। भाषा है के बदला है कुछ हो? पूरब के हुए ना, पूर्वी हुए। हाँ, हाँ। ये वजह से भाषा बदला। भाषा। और पूरब के हुए तब कहत गैली पैली लगावत। तो होका तू अपने जौन है, अपने भाषा में परकावो। रतिया में किताब लेके आयन। हाँ। बताई थे कि जैसन थई का, थई ना कहो, थिन ना कहो, आइन ना कहो, समझे थी मजे मजे। हाँ, अब जैसे हम जाई थे तब कहती, "वाह, बप्पा आई गइन।" हाँ, तो आए? और हमरे लोग हाँ, तो वह कहता आई गइन, नहीं ठीक करत ना। हाँ, और हमरे लोग तो होई गवा है ना। हमरे लोग के भाषा ही है बच्चा, कि जैसे मर्द अइहैं, तब कहा जाई कि वह दे आई गए। हाँ। अच्छा। और जब मेहरारू रहिहैं, तब आई गई। अब तो ई मेर रहत है। अब हम कंफ्यूज हैं, हम तो जानी मेहरारू हमरे घर आवत जाती हो, ये बतुआए। हाँ। हाँ। वो अरे, आदत हमार होई। हम हुआ आए थे तब वो कहती, "वह दे बप्पा आई गई।" हाँ। तब मिस्टेक ना हो जात है। नहीं ठीक करत है। तब चलो घराना भैया, अब हम जाइत है, खेतवा के बयाना ले ली। प्रधान हियाँ चला जाओ, झुल्लुर प्रधान हियाँ। हाँ। हाँ, उन्हीं से बयाना ले लियो, वो खेत बारी लिए थे महंगा। आओ, जैसे कम से कम 2 बीघा है तो 8 लाख के तो बिकबे करी। 8 के बिकी तो 8 में होई जाई। हाँ। गरू गरू लेबे तो होई जाई। अब आपन 4-6 रोज बाद जाके लिख आइबे। लिख आयो। हाँ? तब? बप्पा, हाँ। मला हार लेके आयो। अच्छा, अच्छा। हाँ। तोहरे दोनों परानी खुश रहो, हाँ। खेती और बारी तब आओ। बाद में देखा जाई। तब। और का? हाँ। ठीक है रे, चल ले। चलो। अब जाओ। ऐसे जंगलवा में जे निकल जाई भैया, नहीं रोडे पे गए धोखा है, सामान ज्यादा लिहा हन, अब्बे कौनो मिल जाए, छोड़ ले सार। एक तो लंगड़ मनई, खरीदियो न पाइब। अरे हाँ, भगवान बचायो हम्मे। हाँ, बिगाड़ू काका, कहाँ रहे हो? बढ़िया है भैया। कहाँ रहे हो? तो बैग वैग बहुत अरे, बढ़िया। गए ना हम, जौन है हुआँ। कहाँ? ये चीज बरन लावे भैया। केका खाती हो? 5 लाख रुपए के सामान है एमे। अरे, केका खाती लावे गया हो रहा? अपने पतोहिया खाती। पतोहिया खाती। तब और का? कब ले आए पतोहा भैया? लावा हमार लड़कवा। अरे यार, खवावे पियायो नहीं। आखिर जब वो पटाई के लावा है, भगाई के लावा है। पटाई के? हाँ, तब का करे हम खवाई पियाई? कहाँ से हो? अब होका कुल उहै जान पाई लड़का हमार, हम नहीं जानी थे कहाँ से लावा, कहाँ नहीं। तो चलो हमहू दिखाई दियो। का दिखाई दी? पतोहिया कहीं और का? लड़कवा हमार रिसियात है। अरे यार, रिसियात है तो मने बियाह कौन करतो, स्टेज पर बैठे तो तब देखी भैया। कहा थे का भैंस गोरू है बप्पा, तो गौवा भरे के लावत हो देखावे। एक रोज ले गए जोखन का, हाँ। देखावे, एक रोज ब्लड प्रेशर का ले गए। तो हमहू दिखाई दियो। तो तूहू चलबो बदतमीजी करबो इसी। हम कुछ ना करब काका। हाँ। जनता हम बहुत सीधा साधा हन। और देख लिहो। हाँ। और चुप मार चलाए भैया। चलो। नहीं, उ रिसियात है लड़को, हमरे भड़कात है, कहत है, "बप्पा तू जने जने के बलाए बलाए लावत हो।" अरे सबका हम बराबर जोरे हो। और तब कहिस पतोहिया ना, हाँ, कि जाओ बप्पा को ले आओ, हमें चीज बरन, तब यह दे काने के लायन है, हाँ। और या ऐसी जौन ऐसी दे ऊपरा नहीं रहत है मथवाला, हाँ, वो लायन है। और निकनवा में ऐसे जौन फंसावा जात है नथवा घत, वो लायन है। सहारा। हाँ, और गोड़े के पायल लायन है। बड़ा सामान ले आए। और ऊ करधनिया लायन है, ओमे घुघरू लाग है। अच्छा। वो बिलान दसवा हमरे कहिस कि बप्पा घुघरू वाला लाओ कि चले वाले तो बोला है। नहीं, नहीं, ठीक छम छम। हाँ। घंटी बांधे के चाही। अब बहुत सरियारी पतुआ पाई गन, वो जौन है चिरौजिया। सही हो? हाँ। यार तो एकदम से कबूतर के बच्चा ही। फ्री में पाए गयो कुल यार। तब? तब चली? अब चल देख ले, मगर बदतमीजी ना किहे भाई। कुछो नाहीं करब काका, यकीन मानो। हाँ। चलो। चल। तो जान लो बप्पा लौटे हुइहैं। हाँ, गए हैं तो ले। अब तुहूँ झारो पोछो क्यों, मेहरारू तू कम देखाई परबो। तब का? तब और का? लेइहैं तो। और भाई रुकी रहो, इहे ना है। हाँ। तोहे कहती जौन जौन बनारसी साड़ी मंगवाई कि एको जन के मेहरारू नाहीं पहिर के घूमत हुइहैं। हाँ, वो तो हम जानते हैं। और का? टेंशन न लियो कौनो बात का। हे, आइ तो गए। भैया बिलांदा। हाँ, ले आयो? लायन, बहुत थक गए भैया। अच्छा, अच्छा। बैठ चिरौजिया। ई के हुआ है? चिरौजिया हुआ है। अरे भैया, हम ना तो इन्हें का करने के आयो? अरे रस्तों में मिल गवा, कही चली घरा घूम आई तो हम कहें चल। ये वो बप्पा? हाँ, यही हुआ है। लियो। का दियो इन्हें? काका? हाँ। तो यही हुआ है? हाँ, हाँ, यही हुआ है। लियो। अरे तो तू दिखावे लेके आयो, दुइ चक्कर परपंच हम किए तोहरे साथे। आखिर रस्तवा में मिल गवा, कहिस कि चलब घरा काका, अरे तो घरे लेके काहे तू आवत हो यार बार बार? इतने सारा चक्कर दिया खेल। अरे भैया, कुछ तूर लिए तोहरे मेहरवा। देखो तो फिर कहा था तूर लिए, कितना बदतमीजी बकवास था, इनके मुंह में मूत मारा साले के। भड़वा साले। की बदतमीजी करे, खुद हमरे घरे ना जाओ। भाग भड़वा हमरे घर से साले लेके। चूतिया। रहे दियो, ना डांटो भैया। काहे ना डांटी? देख ले तो तनी भर। ये वो तो हरे सरिया दिखी। देखी, चल निकल, निकल साले। हम ना जाब। निकल जाओ भड़ो, जवन तमाचा मारब ना, दतवा बहिरे गिर जाई। अरे सही देख ले तो भैया। आखिर तू कावन मेर सही देखबो भैया, मुँहा देख लियो गोरहर ही। खड़ी हो जा, हाइट वाइट देख ली। आखिर हम नाई जान पाए, तू कवन मेर आदमी लेके आओ, तो तोहरे अखिया में पानी परा, नाई देखात का कहत है वो। तब वो हाइट तू का करबो नाप के भाई? जैसे कपड़ा पर हम सिलित है, तो ना, कपड़ा हम तोहरे यहाँ नाई सिलवाए, कपड़ा वो हम सिलवाए ले बल्कि ना हम खुद सिख ले, हम क्यों कपड़ा ना, हम खुद दर्जी। हमारे लिए इतना बड़ा क्यों लेडीज टेलर ना है यो? लेडीज, हम का कहते साड़ी लाई भैया। तो ब्लाउज तो सिले पड़ी। ब्लाउज हम जौन जौन में सिले सीख लेने से तग्गा नोटकन लटका रही। अच्छा भैया सिलाई लियो, लेकिन खड़ी हो जाती तो देख ली तो और कुछ। निकाल, यह लठिया लेकर बैठो अब। खड़ी वड़ी नहीं हुई भैया, चलो। भाग जाना इनके, हाँ, मुंह पियल दिया परपंच ना करो यार। अरे जुतवा देखे इनके कई नंबर लागत है हो। एक सारे कहीं अब मरही पर रहे दे। तो भगाओ इन्हें इसे। जा रे जा, जा। जा। कहन सारे परपंच करे खोए तो ना आए हमरे। मेहरारू पाए के रणवाऊ तो बड़का। भाग जाओ सा। जाइत है। आए दिखाए पर हमें दुकान के अंदर तहार बताई। अच्छा जा भाग, भाग साले हरामी कुत्ता भड़ुआ। ये का सारे का कर तू बलाए लायो? अरे हम ना जाने ना इतना हरामी है। अब आखिरी है, अब दोबारा जो कहो क्यों लेके आयो, हाँ। तो हम यहाँ रहबे नहीं करब, लेके भाग जा परदेस, हाँ। और वही रहा पैबे नहीं करब, मरे अकेला। नहीं, नहीं, अब हम कोई नहीं लेके आए, कान पकड़ ली। हाँ, तब चाहे ठीक। जे मिली, चाहे निकुरा रगड़ डाली, अब हम नहीं लेबे। काव काव लेके आयो? ई कनवाला है। अच्छा। और ऐसे जौन उ भैंसन के नसवा खंडाई होत है। अच्छा, सहारा वाला। हाँ। हाँ। और एक ठो ऊपर वाला है जौन ऐसे लटका रहा था यहाँ। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। और एक ठो जौन लालटेन घर अगवा लटकावत ही मेहररुआ। वो ले आए हम। हाँ। तो छेदावे परी, बिचवा में बिलिया बनवावे परी। हम तो कही थे ना, एक जने हुए जे भैंसिया नाथी ना, अरे बाप रे, भैंस मने ये कह देबे, सारे मने सूजन ना था जाई उ। तो बिलिया तो करे खाए। तो बिलिया करे खो तो लाओ कुछ कांटा वाटा अपने हाथे कह लियो सही मार के। तो कह ले भाई सुई लाई। हाँ, वो फिट रहे। सुई नहीं। हाँ। बेले कांटा ले आओ। हाँ। चुकलहर रहे। और ना तो है पत्थरे पर रगड़ ली हो। और वही से बढ़िया से यहाँ से तनी भर दाबे हो, और वहाँ से तनी भर दाबे हो। बस होई जाई, बस होई पहना ना, ना, सोचन, जोन मोबाइल एक पिना हुआ था, वह पिना उसे पियल के वैसे मोड़ दी। अरे सारे लोहा रहा तो टिटनस पकड़ ली, मर जाई। तो टिटनस के सुई लगवाई दी हम ना। खेदे जाओ भैया, जस तोहार मना हो जस करो। और अब का तोसे बताई, चवन्नी मुर्गी 12 नंग मसाला, होका छेदो और चलो टिटनस के सुई लगवाओ। उ नाई लायो है, जो ऐसे कमरिया में घुघुरुआ छम्मर, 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 हाँ, छम्मर वो कुलवरिया लाग है। हाँ। और चली, हाँ। तब उ जब भैंसियन कचलवा नाई पहिरत ही। ना, जैसे चलाए, ना ऐसे जैसे खटिया बैठो, ऐसे, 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 ऐसे करबो तब वो छमछमाई। अब वो चले पर बोली, अब ऐसे खटिया बैठी, जब हिली खटिवा, तब बोली। उहे चाहत रहे। हाँ, तब वो, अरे हत्ता थत्ता घुघरू बढ़िया लाग है। हाँ, खूब ना तो अगर नाई बाजी, तो जौन भैंसिया का कचलवा धरा, वो अम्मा में की पहिराए दे दुई ठो। आखिर हम कहते थे का बजावे खाए कि ओका पहिरे खाए? भाई बजावे खाए। बजावे खाए? तब? मदारी देखेबो ले जा गाँव गाँव? हाँ, हाँ, देखाई। देखेबो? हाँ, तू नाई मदारी देखायो, सबका लाई ला। का मदारी देखाए? मने छोट रहे तो उसे कुलाए देख ली तो कौनो मदारी होई अब हो? वह तो कही था, अगर लेके के आयो, तो जाओ भट्ठे पे तू खाई चल रहे हो, बैठाई के, उठो डमरू लेके जाओ, पूरा नचाई देखा, पतोहिया हमारी है हुए। अब हम कोहिक नाई लेबे, अघाई गए। जाओ अब। आए? हाँ। हाँ, जाओ। लड़ो ना, जाइत बाटी हम घर। हाँ। चलो, खत्म। जाइत है। बप्पा, ए! हाँ? मर गयो? काहे मर जाई रे? तब तुहीं ऐसे तो परे रहो, बोलते नाहीं रहो। सुबेरे सुबेरे आयो, अरे तनी सोए ले देते हो घंटा और। का सोए ले दी? का भाई? वो पता नहीं का, वो रतिया में उठ के निकरी रही दिल लगनी, कोनो काम रहा जानो। अरे तो बाहर भीतर गए हुए रखाइबो का? अरे तो 5 घंटा होइ गई, 1 बजे निकरे रही, और नाई लौट के कहाँ गए? कहूँ देखे हो है? हम कहाँ देखे ना, सोवत रहे। तो भाई कहाँ चली गई यार? बाथरूमो तो बना सामानो, कहाँ वैसे तो कुछ ना देखन तब। अब तुहरे लगा वल्ली रही, तब बप्पा जानत है। तब यही वल्ला रहे तो तू ना देखे चाही कहाँ गए कहाँ ना। मने तब चली हम तोहर मोहरा रखाई कि के ऐसी आवा गवा। वो कहो कि बप्पा छिनरा है। ना वो है ही, ना वो डब्बा है जवन लेके आयो है। कहाँ गए वो लेके? डब्बो नाई है? नाई है, वही धरा रहा। तब गए अब वो। कहाँ गए? पक्का बताई थे गए। ओ, तोहरे पतोहिया कहाँ गई हो? कहाँ गए? कहूँ पतोहिया हमरे कहाँ गए? बड़कन दिया गया रे, एक ठो छोट कराई से बगलिया टांगे रही, और तो मोबाइल ले रही, बसा पर बैठ के गई ही कहूँ। बसा पर? हाँ, और के सथवा कोनो ठो लड़का रहा गोरहर गोरहर, बार बार झाड़ रहा बढ़िया। हाय रे बाप, सब ही सारे लागा है। हमने कब लड़वा लगा है? सारे 10 रोज महीना रह गया, तब चीज बरन मंगाओ। चीज बरन मंगाई? हाँ, पर मने 6 लाख रुपए सामान लाना, लइ गए कौन? तोहरे ऊपर कुल लागत सार हरामी, खेत बिकाए के तोहरे चलते, करना लइके आऊ तो कौन मेर के हुआ? तो हम ओका लाए ना, हाँ? तो तू ही तो सार धांधा रहे हो कि जाओ, ई ले आओ, ले आओ। काहे सारे तो हमसे उसे शादी कराई दी, मिटाई दियो सार तू हम्मे। भाई, ठीक लागे सारे। सार मार मरी जाबो। हरामी साला। अरे तो तोहू काका बिना जाने समझे तोरो गैर मने लायक अपने घर में बैठा लियो तू यार। अरे तो घर में बैठा लियो तो भैया इनके दुल्हन बन के रही वो, तब इन्हें सार का नाई जोन है, देखे कहीं। नहीं ले महरवा पे यहाँ आओ, वो 420 रही, पूरा लूट के निकल गए। वो का पियसा हुए हुए कि 6 महीना उनके खिया, 6 महीना उनके खिया। सब ही कोजत भवा। हमरे वजह से का भाई, काहे ते लेके ई सार बुढ़वा छठियाई गई, मारे समय बर्बाद कर दिए साला। मने सारे तय बर्बाद है, बर्बाद है। कौनो पूछा नाहीं रहे शादी को, हो बिक गए, अब हमरा रुए रही। अब तू का और क्यों ना पूछी? क्योंकि अब भुजावे ठीक ना, लहसुन गाड़े ठीक ना। तब चल तनी भर कौने बस गई हो? बस बैठी। अरे भैया, फैजाबाद वाला बसा पकड़ के गए, पता नहीं कहाँ नहीं गए हो, तू घंटा है के देखे हमने। हाय रे बाप, लइ गए हरामी, लूट लइ गए पूरा धन हमार। चलो एक काम करो, यही लागे थाने चलो, फिर FIR करी तो। हाँ, चलो, कल जो है, तो पुलिस लाग गया, रास्ता में रोक लिया। चलो। चलिए, हाँ, चल तो। निकल।